पैनिया में चुनवा मिलावा मोरे राजा जी, दियावा बुता के खुटखुटावा मोरे राजा जी। अबे। बबिया बे। अरे सारे तोरे मुड़वा पही सारे। तो कहाँ चला गए? तोके कब से इंतजार करत है हियाँ बैठ के। तोरे घरे सारे तोका हेरत है, तो हियाँ हमरे हियाँ बैठा है बे। अरे तो हम कहे चली तो तोरे घरे मिल लेई हम तोसे। तो घरे हमरे सरवा का करे ले आए, कर ले हमरे घरवा बे। अरे चली तनी घूम टहर आई ना कहूँ। हमार का, हमार टाइम पास होई कि तोरे, लेकिन दीदी तोर बोले चाले मस्त होई बे। तो का करे, मैं घरे चला जात है। का करे सारे घूमे टहरे तोहरे चक्कर में तोहरे घरे हम आऊ करे, समझे कि नाहीं? तोहरे चक्कर में करे हम, समझे? हमरे घरे का करे आए थे? कोनो काम राम छी का बताओ? कौनो दिक्कत में का बे तो का बताओ? तुमका हम का बताई अब का दिक्कत तेज तेज बोलबे बाबू, आज ही पेलबो कहीं दुन्नो मिलक बताई देते भाई। हाँ, क्या घर में? भाई तू पेला जाबा माऊ, घरे मुही हमका नाहीं पता, देख घरे मुही ही। राय, राय, जौन करा रहा है, करा दे। बताओ, बताओ, का भाव, का भाव बताओ? हैं? चला जाई कहूँ मैच वैच खेल आवा जाए, और का बताई? ई बताओ, हुआ जौन खेले रहे ना, लीग जीतन कि ना? जीता है उन्होंने। हाँ। ये बात काल चली खेली आई। तब भाई ना जाए पाओ यार, बाबू मेरे कहा था खेत खींचे बे। कब ई बताओ? तोर बाबू देखाते नहीं, देखाते बाबू मेरे घरे में आए। अरे, तू फट जा सारा यार। का भा? तो दिमाग को मार खाई भा किनारे कहाँ जात है तो ना? कहूँ ना, हम कहूँ ना, ई घूमे टहरे आई रहा। घूमे खेत। अब पेला करे तो तोहार कपड़ो ही फाट जाई, का रे? तूफानिया तो अपने घर एक जगह चला जा। हमारे दुआरे अब हमारा लड़का खराब करबे ना। अच्छा। हमका बोल के कौनो खराब मनाई पाउबे ना ता। अच्छा, हम आउत घरे करे घरे। तो का करे घर है? आलू वाला घर है, करे घर है। नहीं, एकरे दीदी एका समझाई ल्या। ये मेरे घर जाए, तेरे घर है, मऊ आऊ भाई। तो तारे हमारे घर है, बस चल के हमार कोर कोर खोलवाओ, फिर साथे साथे। हाँ, चल, चला। फिर सिंचवाओ, कोर बलवा। चला। चल। हाँ, चल। चला, उठा। पैरवा बलबा का? हाँ, चल। चल, चल, चल। चल, चल, बाबू, चल, आओ, चल, तहूँ चल साथे। चल बे, ताड़ी मार खेले दे, बाबू, ताड़ी चल। मार, खत्म कर दे। ताड़ी मार, सारे खेल बे। ताड़ी मार, सारे खेल बे। ना साला कुछ काम करे, ना करे दे, केहू अगर जात बा करे। तो साला बस अंगुरिया मार दे हमरे। अंगुरिया ना करे, तोर मुहवा तोड़ दे। हम ताड़ी मार खेलब, ना बड़का जाब। ताड़ी मार ना खेले जाब, सारे। ना जाब, जा खियावा। हाँ, खियावा, हाँ। काहे करे तो हमारे घरे देखाया जे ना तो काम कोटे कोटी काट दे, काट दे। हमहू ना जाब, अब कहूँ समझा जाता है, कहवा के लाई। काहे रे? कहाँ जाई? हम जाते मैच खेले हम दू जनी। गाय हाँ, गाय जा। ना रही दूध अपना पियन पूरा। पेला एक एक लोटा पेला दूध। हमसे काम करो, जिन कर, ताड़ी मारवा खेल खेल बेंगने। हाँ, चल, चला जाए हम ते। अबे, ए, ए, हमेशा सारे सौते ही रहत का बे? रखियम सारे लोडिया है, हैं? पागल सारे ना, खाना खा सकते का बे? मरत है एकदम, हैं? ऊ तो खैर मरत ना, लेकिन तू जरूर मरत हा, हाँ? हम मरत है? नाही, हम मरत है। तोहरे समझ में नहीं होते, घर कानो सुंघा जाए, खेते में कुल गोड़ियावे के बाटे। हाँ। हैं? पागल हा का, देखत हा अपन बेटवा खिलावत है। भगवान कसम खाए कहते, हमार करम फूट गया बा तोहसे बियाह करके। एक खेतों देखी, दूसर का घर दुआर देखी, और जाए खेतों कियारी हम देखी। एक ही बेटवा तो पैदा ना कर पावत, या कम से कम ओका संझा सवेरे खिलाए दुलारी, हैं? हाँ, का हमरे अकेले के तो बस के बा कि हम पैदा कर लेब, तोहरे में तो दम बा ना कि तू पैदा करवाई दे। ले, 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 ले। इना कहिए कान खेत कियारी जाई देख, देखे ना कम से कम आदमी, आदमी लगाई देबा। अरे गवत रहे खेत कियारी देखा केतना गए रहा, केतना गए रहा, हमें देखात नहीं ना, जब देखा तब वो कुकुर के कुटकी निकारत रहत है। हाँ, खेतों पर डवर हो गई है बहुत, हम गवर सुबेरो देखे रहे। देखे रहा ना? हाँ, जब हम जात है निरावे और आदमी बोलाए दे, चार पैसा लागे लेकिन साफ हो जाए कुल, समझा? हम जात है। जाती है? हाँ। जा। और छोड़ दे का कुकुर हवा के। नहीं, जब तक ना पैदा करबू ना, हम ही खिलाऊ सारे के। खिलावा। हम पूरा पगलाइल बानी, देख के तोहर मस्त जवानी, बाटे पाइबू ना अखिया के चोट से, तोहर लहंगा उठा देब रिमोट से, तोहर लहंगा उठा देब रिमोट से। नहीं अब घोटाई राजा। गजब हमरो आदमी हैं, उनका केवल लड़कियां पैदा कई दे दे, लड़कियां खिलाइहैं, इना कहीं काम धाम। अरे राम हो, ई बार त हमार गेहुआ बहुत बढ़िया पर अब उपरा। तै नीचे वाला देखी ते। हमसे हाँ। गेहूं के रोटी अरे बाप रे। ना घोटाई चिंटू हाँ। के पापा। ए, हे बुढ़ऊ, ए। आहो। कनवा में ठेठी पेले यहाँ सुनात नाई ने। नाही। आ, यहाँ आवा, यहाँ आवा। यहाँ आवा, आवा, आवा। हाँ। आवा। पहले तू ही बतावा। हाँ। काहे के उचारत हा हमरे में? कहा तोहार उचारत है का, का भा? ना, तोहका हमरे में उचारे के जरूरत नहीं ना, हम खुद आपन उचार लेबै। ई तोहार या? हाँ, ई हमार घास आए, तू काहे के उचारा? हमरे भैंस गोरू ना है, अरे ना खाई। बाबा। ए बाबा, हमरी है भैंस गोरू ना है, ना खाई, जौन तू उखाड़े ले है, भागा जाता, हाँ? अरे बाबा, तू एकदम पगलान यहाँ का, पहिले तेकर अंबर ना जोतत बोवत रहा, हम ओकर खेत हमार रहा, तू काहे के अम्मा घुसा, बस इतना बतावा। आए वो घास उचारत रहे काहे तू हमार घास उचारा है? का है उचारा? का भाव उचारा है? केसे पूछ के तू घुसा, केसे पूछ के उचारा? हमार प्रॉपर्टी हम उचारब, तू के होत उचारे वाला? अरे बाबा, रात का उचारे ले तो तोहार का हो गया? काहे के उचारा है? तू घास उचारे है कि इधर तनी चला, इधर चल त बुढ़ऊ नहीं तो। का भा? घास उचारे, ई हमारे यहाँ गेहूं खाचे है। देवी है महारानी। का? अरे लक्ष्मी, का इतना नाराज होती है हो? तू हमार धनवा काहे के उचारे, ओही ओर उचारे, ओही कहती, यही कहती, चारों ओर उचार दिए। कम से कम, हाँ, वही कम से कम 15 बोरा उतने में गेहूं निकरा होत है। नए नए खेती करे है, तो कुछ पता ना चलत बा, ससुरी धान आ की ना, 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 हमें ना पता चलता है, लेकिन तोहे तो पता चलता है। तू काहे के हमरे खेते में, तोरे आँखी मोतियाबिंद भई बाटई? अरे दुलहिन, इतना गरमात काहे यहाँ? बतावा, हे भगवान, 1 किलो कम से कम गेहूं इहाँ खतम भा, 2 किलो इहाँ, मिला जुला के 15 बोरिया हमार गेहूं चला गा, के डांट दे? हाँ, के डांट दे? ई तोहर अरे लक्ष्मी पूरा हमार तो घसिया छितराई देती है। तोहर घास आए कि हमरे में से तू उचारा है, आँखी मोतियाबिंद हो, ये मना कहत ना, इस मारे तो कपरवा फाट जाई। अरे बाबा, तू त नागिन एस पहुँचता मान कीड़ा की ना फुफकारे लग। फुफकारी ना, हमार काहे तू उचारा, हमरे बस इतने ना समझ, तू हमसे पूछा कि हाँ दुलहिन जाती तोहरे खेते में? आ तला के तनी मोट मोट मेहरारू के खेते में उचार ले, कुछ ना भव, तनी तू पातर के हा, तोहार उचार ले, त कीड़ा का नागिन है। कीड़ा का नागिन ना, हमरा बहुत पिरात है, हमार खा है ना, तमार पिराए ना। एकर मतलब पातर जवन होत है, उनकर पिरात है, जवन काहे ना पिराए, काहे ना पिराए, तू हमरे माई क उचरबा त हमरे दर्द न होए? अच्छा। अबे तोहरे हम जाए क उचारी त कैसन लागे तोहे? चला तू बाबा हमार उचार ला, हमरे हइये नहीं, काहे तोहरे में हम जाए, हमरे भगवान देहे बाटे त हम अपने में उचरबे, तोहरे में ना उचारब। बाबा हमार सफा चट्ट बा, हमरे का बा, सफा चट्ट बाटे। वही बाटे, घिउ दे बाबा नरिया, तोहरे खेत दुआर रहा तब न तू करता। अरे दुलहिन। आज दूसरे खेते में उचारत है। दुलहिन तू बहुत अच्छी है, भले छितराए दू हम भर लेब घास। छितराए दू, छितराए दू। बताओ हमार 15 किलो गेहूं के दे? 15 किलो गेहूं के दे? तोर दादा देही। काहे? तो हमार दादा हमसे कर्जा लिहे, तैसे कर्जा लिहे रहे हैं। तो हमसे कर्जा खाए हैं ना। हाँ, कर्जा खाए तो हमसे पूछा कि नहीं दुलहिन तोरे खेत में जात है हम उचारे? अरे मोर सोना। हट जा। सोना हो, बुढ़ौती में शरम नहीं आवत है। बुढ़ाई आ गई, लेकिन जवानी खतम होत नाहीं ने। अरे करेजा हाउ। अरे दुलहिन, रात के तोहार घास है का उचार ले, तू त चटक गई हो। काहे के ना चटकी? हाँ? काहे तू हमार घास उचारा है? हमार भैंस गोरू नाहीं ने, केतनी दाई हम एक शब्द बार बार कहते, हमरे यहाँ भैंस चार चार ठे हैं, अगर हम एकौ कियारी के नोचे त कुलहन के खाई काट जात है, और तू दुई बोरा लेके चला गया, तीसरका नोचत है। अरे दुलहिन, बात समझा करा। बात समझा करा, दिमाग खराब। हम यस बुढ़वा है कि जवन कमजोर अही, कि जवन तोहरे खेते में का घास उचार के तोहार साफ कर देत ही। अब बज्जर का ही कि जवन तोहार साफ करत है, पैसे गंधा तबा देखत यहाँ। हमार गंधात है ना, तोहसे का मतलब? हाँ, तोहसे का मतलब? तू रहे त हमार साफ करके हम आपन साफ कर लेबै। अरे तू का साफ कर ले? हाँ, तू का रात के साफ कर दे, तू तो गरम मिजाज छोड़ता ही ना यहाँ। गरम मिजाज, गरम मिजाज। बताओ, इतना तू गेहूं दांगे यहाँ, कहाँ जाए हमार? आवा हे करेजा, बैठा, तू बहुत गरमात यहाँ भाई। आज बाद हमरे खेते में आया जिन, बताई देत ही। आज के बाद ना आउब हो। अच्छा, ई बतावा। का? तोहार आदमी हो, का का करत है तू? त का का करत है दुलहिनिया तोर आदमी हो? का करत हन का? घरे वाले लग नाई घूमत हन, एके कुकुर पाले हन, उहे काने से दिन भर खेलावत रही हैं। हम कहत है मशीनिया उशीनिया चला लेत है ना बराबर। मशीन चलइहें हो, उनके केतना हिम्मत बाटे जौनो मशीन चलइहें। हाँ, तबे तो सोचे तहे तो एकदम ढुबरान चली जात है, उ ससुर का मशीन चलाए पावत होई तो और एकदम गंठान गावा। हैं। एक तो हाथी है थोड़ी जब ओकर ससुर के शरीर काम चलाए पावत होई। नहीं, ठीक है ठाक है, वो का बताई, कौनो काम के लायक नहीं है। अच्छा, अच्छा, अच्छा। कहत है दुलहिनिया? का? त कैसे रहत है भाई घरा? रह लेइत है ये खेत कियारी अपन देखी ताकि तू हम तो कानव से चला आवत है, हमार कुल उचार ले चला जाता है। अरे बाबा, ई त हमार तोहार माल है, इधर उधर आवे कोई। अरे घास उचारे यहाँ ठीक है, तू वहाँ गेहूं पूरा उचार लेता है। अरे बाबा, आज से तोहरे खेत है, कहाँ हम रखवारी करब हो? हाँ, तो हमरे खेत में केहू आवे ना पावे, बताई देत है। केहू ना आए करे जा। हाँ, तो हूँ जी ना आया। अरे पगली, हम ना आउब त लखब कैसे? हाँ, लम्बे से लखा, लम्बे से। हाँ, तो लखब ना। कहत है, आउ सब कुछ ठीक ठाक बा ना? हाँ, बस। लड़का बच्चा कैसे? कहाँ लड़के बच्चा होत है? लड़के बच्चा पूरे गाँव में एकदम बेहोई के बाटे, आदमी तकता ही नहीं, लड़के पैदा कर दे। अरे बापाई रे, एटा एकर मतलब हमका चांस मिली का दुलहिनिया? मतलब? ना, हमार मतलब ई ह, हाँ। कि कहीं तू हमके चांस मिली का? कवन चांस दे बुढ़ऊ? कहाँ से तू कानब से दद्दा बन जाबा? अरे तोरे जब तक वो कानून करिए ना, तब तक दादा कहाँ से तू बनबे? हाँ, ई बात तो सही है, हाँ। चांस लेता है। कहा था एक, हम तो अपन खेतिया हमन तो कहे ना करब, ते कहे तै दौड़त रहत है। तो कैसे कहाँ करी? तो तोर उनसे खेतिया कह रहे, उनसे कह रहे आदमी लेता है, रच के साफ सूफ कइ देइहें, सही कइ देइहें, होई लागे। लेकिन वो सुनते ही नहीं हैं। कहतन हम करबै, हम करबै, पता नहीं कहिया उनकर हम आए। हे बाबा, तू हमसे करवावा, सब बात छोड़ा। जाने बे, हाँ। अब तनी मार और होई न पाए। हाँ। काहे कितना लौंडे यहाँ सब चला गए सारे, हाँ। अब तनी मार और न होई पाए। चला निकला अपन घूमे जाए। में क्यों दिखाते ना मैच? एक काम करा दादा। हाँ, बतावा ना। तू ही हमार काहे नहीं ले लेता, अधिये जोतता बोता। उहा तो हम कहिया से सोचत रहे कि हमका चांस मिला, भगवान एकर खेत लेकिन एक बात बतावा। हाँ। तू जोत बोई लेबा, बुढ़ाई जाए तोहरे देखायो खाए कि नहीं? अरे पगली, हम अगर बाँवो जोतब ना, हाँ। और दहिना जोतब ना, हाँ। अगर एक दाँव बीचे की जोत दे, समझा कुल बराबर। और का समझा तू है? ना, वो सोचे थे अगर अधिये दे दे जोताए, वो हमका रोज रोज यहाँ दौड़ी दौड़ी आई थे। दुल्हन जान के तो हम पुरान फारेस्ट जोतवैया ही। हाँ। ट्रैक्टर से नहीं जोतवाई। अच्छा। हम अपने कूल्हा से जोती थे। हाँ। अपने कूल्हा से जहाँ कराए के जोते तोहार देसियवा से ना। हाँ। अरे तोहरे का मार फायदा हो लागे। हो जाए? मार फायदा होए हो। हाँ, वैसे भी 15 किलो हमार नासा ही भा बाटे, 15 बोरिये। का ताई दुल्हन? हाँ। हम जहाँ एक दाँव कराए के जोते ना, हाँ। तोहरे मार पैदा शुरू हो जाए। का कहा? अरे बाबा, मार पैदा हो लागे। अरे तो हमरे पैदा हो कि केकरे पैदा होए? अरे बाबा, खेतिया के बात करता है तोहरे। अच्छा। हाँ। मतलब एकदम हाँ, फटाफट पैदा होए लागे। अरे जिन पूछा, चाप के एक बोरा यहाँ साल होए, तो अगले साल समझ ला चाप के तीन बोरा। तब तो ठीक है। अब उन्हों से कह दी कानून से, हाँ, बब्बा के दे देते अरे, उनकर बात छोड़ा, तू अगर हमसे हाथ मिलावा, हमार तोहार बात पक्की होए, हम तो खेते में मिले होए। ये बात सही कहा, तो वो कानून से बस घरे दुआरे कुकुर बिलार खिलावे और कोनो काम धाम तो उनका बा नाहीं। ठीक है, लियाओ, हाथ मिलाओ और रोज आइके हमार जोत देवा बात करा। हम दुल्हन ना तोहार मुँह मीठा कर दे, हमार कुछ अलग ही अरे नाही रहे दे, का परेशान होत हन? कर ले भाई, देखा, ऐसन बात ना है। लेकिन हमार रोज आइके जोता किया। अरे और जितना घास रहे कुल रोज रोज उखाड़े जाया। बाबू मरे बे। चल, चल, देखी का करत है। अबे सारे, ये देख सारे, कौन मेहरारू के लगे बैठा है बे? चल बे, तब तो मालूम चली के है। चल, देख, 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 चल। देख। हवा देखा दुल्हन, हेवा देख, करिया करिया मोट का लील गा रे। अरे बाप रे, बहुत ही मोट बात। ए, ए, करेजा का छोड़ा। जा, जब भाग जाए, लोहकारा तहन मार मनाई। अरे ले तू बाबा, ला, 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 हाँ, हाँ। का मजेदारी सब जानती है, तो का बरे हम कई महीना से लेके टहरत रहे, तोहार मुँह मीठा कराई बरे। हाँ। बहुत बढ़िया बात है। बहुत बढ़िया का, बहुत स्वादिष्ट बा। अरे बाप, अरे अल्लाह, अरे ओहो। ई बतावा, हमहू कबहू बर्फी पेड़ा ई सब मिठाई उठाई खियाया है? का भा? सोन पापड़ी खियावत हा तू? ले खा ले। हम ना खाब यार। हाँ। हमका का मालूम रहा इतना ले भैया, ले खा ले। यही बार घास छीले है, गा खेतवा में। ले कटुरा, आधा टाई खा ले, आधा टाई। हाँ। ए, हम ना खाब। तूने मेरे बात खा ले। तनिकौ ना खाब। तोहार छिनारी देख ले हम। तनिकौ ना खाब। अरे, गलत है। का करत यहू तू? हैं? वही देखा थे मेरे बाप के पूरा मार, बाप मारे तोरे चक्कर में जगह जमीन सब बेच डाले। भैया, तू गलत सोचत है, ऐसा कुछ ना जाना। हाँ। ये आ रहे हैं उचारे, जाना? हाँ। तू यहाँ पकड़ लिए तो कहा था काम से बस उचरते थे, बहुत झगड़ा झंझट होई है। तब फिर कहा, "अरे दुल्हन हो तू हमार हेन तेन हो।" तब कहन कि हला है मिठाई खा, तू ही खात रहे। तो मुँह में सब डाल के मिठाइया पिलावत है, ना देखत यहू। अरे तो बाप समान हन खिया दे तो का होई गया? तो बाप समान हा, हियाँ होटल या खियावत हा। तो का हम कोरा लाके खियावत है तो तू ना खात रहे। कोरा ना है, घंटा जब खियावत रहा तब खियावत रहा, जब जवानक बात बीत गई। हाँ, तो भाई खिया दे तो का भा, का भाई का दिक्कत ये का बा मोर भाई? चक्कर में पूरा जमीन बेचा है, यही चक्कर में। हमरे लिखवाए ना। आज हम इनसे मिले, हमरे चक्कर बेचान है। पूरा पैसा एक चक्कर में तू खर्चा करा है। बुढ़ाए दाव खेते में ओकर पिलावत हैं, देखा था कैसे? तोरे भतार उतार नाइब का? अरे हे करीबा। हाँ? तो हमके करे करे कहब बंद कर, नहीं निकालब चप्पल, ले धड़ाधड़, ले भड़ाभड़ धर। ए दुल्हन, जा, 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 अपना ले, बस जा, गलती करते ऊपर सीना जोरी। का गलती करे हो, का जा, गलती करे, भाग जा, करे, यहाँ का मारा 20 लाठी सारे तोका कहे घासी भरे आओ। मोबाइल ले। ये आके बे। रुक जा, मोबाइल ले। हाँ, ले, लगा फोन। खराब करबा भाई, वीडियो बना के भैया दिखाऊ ने, तेरे मन से धू के। जा। हाँ, जा, बना के दिखा दे, जा, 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 जा। दिखाओ, जा, बाबू, चला घरे। अब भाग जा, कर, मार। तै बे, इनका लिया चल। हम जाते हैं, अपन इनका लिया चल। तोरा से जाए खोजा। तू उचारा चाहे रहू के लिया चल, मन ना पकड़। तू चला। चला। हम चल भाई। तू घरे चला। लिया चल। हाँ, तू घरे चला, जा ना तू, हम अपन घास उचारब। चला। लिया चल। अरे बाप रे बाप, ई करीबा देख काल ये मुँहे मिठाई खियावत कहीं, पूरा एकदम गाँव भरे में हंगामा कहीं, हमार तो एकदम बेइज्जती हो जाए, हम वहीं पहले निकरब। चला जल्दी, चला। चला, आज हम बताओ। हाँ, तो चल, चला, चला। इधर चला, इधर। कहाँ रे? हम करे इधर चला, इधर। अपने घर चला, सारे ना। ए, यहाँ खड़ा। ए, ए, अपने तोका हम का बताई? अपने मेहरारू के समझाइ ले। काहे भैया? मेहरारू पूरा छुट्टा बोकरी बनाइ छोड़े है। क्या कहे से यार? क्या कहे से? हमारे बाप पूरा खेत का पूरा लिखवाइ ले बा। का भैया? पूरा। का भा? बेचवाइ डाले पूरा खेत। हम बेचवाए है? तहिन बेचवाए रे। का करे जाए? अच्छा, तू बतावा। हाँ, का हम का करबे इनकर खेत कियारी बेचवाई? हाँ, सही है। तो का हमरे ऊपर विश्वास नहीं ने? अरे, बहुत विश्वास है। का बे, का बे, माने बेचवाए? हाँ, सीता सावित्री तोहर मेहरारू ने। काहे बरे बेचवाए? अरे, का खार बकचोद है भाई, एकर बात जी माना। ए। खेते में बैठ के सोहन पापड़ी खात रहेन। ऐसन कुछ नहीं ना, सुना पहले। कुछ खाई सके हम बतावत है। कुछ ना कबाब। ई बतावा। यहाँ हमरे लड़का बच्चा होत ना, वैसे हमें केहू खाते कुछ खाए पिए बाबा मना करे बटन, कहाँ से हम हाँ, खाबे? सही है, कुछ ना यार, भैया हमार बतिया मनते कहाँ है ना, हमरे बाबू पर एक कोरा मोलार के अरे बाप, कौन रहा है, अनहर है, अखिया को भैया हमका जा। हाँ, तो गा पकड़ लिया, पकड़ लिया का? सुना पहले। अरे हम जानते हैं ना तोहरा आदत, हम पागल है इनकर से। हमें तो बेटवा, हमें। हाँ, ले। अरे मान लाल हो। चल अब पकड़ा का। तू तनी इनसे बतिया ले। हाँ, बोला, पापा खाना दिए बोला। का यार? हाँ, बोला। बतावा। हाँ। मतलब हमरे बाबू के कोरा में जाए के सोए के सोहन पापड़ी पेलत यही ने, ई कौनो का बाटे, ई बताओ पहले। हम का बाटे का यार? हम का पेले? कब हम पेले हैं? हमरे बाबू के पूरा खेत का पूरा लिखवाई ले है। शर्म नहीं आवता है, पूरा मतलब पैसा हमरे बाबू का यार? हमरे बाप की उम्र के बाटे ना, हमारे कौन खेतवा में बेटवा बकचोद है, वो तो काटे के। ई बतावा। हाँ? एकर मनसेधू है कि नहीं? अरे भैया, है ये है। हमरे बाबू काहे फंसाए अभी? ई काहे फंसाए बे? हम ना, ये का हम मर गया ससुर? हाँ, ते मारा कर एक लाठी तो फाट जाए कपार तोहार। ई मारा तो का सारे कातरे वीडियो बनाई ला। नहीं, देखा था। हाँ। बतावा ना, वो सोहन पापड़ी का मुँह सूंघा महकी है भाई। मुँह सूंघा। मुँह बाबा नहीं पता लागे तोर मुँह सूंघा देखा महकी। ये बाटे, ये खिया पिया, ये महकत है। बाबू अब ठीक हो ना, हम भूल जाता। अब हम मारब तोहर एक लाठी छिटरा जाए तोहर करेजा। भूल जा, हम तोहर बेटवा ही। बतावा। हाँ। हम काहे तोह सिखाबै? अरे तू करेजा काहे कहबै करबू? देख ला, देख ला, गाल छुई बोलत है। हाँ? अब बाप समान है तो छुइए ना। अरे हम गले भी लग सकी तो हमारे बाप समान। हाँ, सही। देख ला, देख ला। अरे यार, बाप समान हम के ना लग सके। अरे बाप समान है तो गले मिलिए का यार? अब है मारब हम ई का तूफानिया। ए बाबू, रुक जा, हियाँ। देखा? हम मिलत है। हाँ, ओमा दिक्कत का है? हाँ, हमइन के भेज दे, हमइन मिल लेई। काहे पे ते मिलबे सारे? अरे तो हम देबे आज काहे मिलते ना, हम कहाँ भागत हैं? ए दादा, अपन लड़का समझाए ला, अब वहीं जवन झापड़ मारब ना, हमरे मेहरारू फालतू फसाद बदनाम करता है। फालतू ना यार, तोहर मेहरारू हमरे बाबू के लाइन मारत है यार। मारब साले, चप्पल निकाल के। लाइन मारब तो मर जाइए, ऐसे बोलबे तो। ना, समझे? ठीक है? सही बोला था, गलत साबित करता है ना, हम देख गलत ले। तू देख ले। गलत ना का दुल्हनिया, अच्छा दुल्हनिया, टाइम बताओ हमका, छू टाइम हमका। ये तोहार बाप है। हाँ, टाइम छू हमका, हाँ, देख, हम बुढ़ाए जान तोहार बाप है नहीं। अरे का रे? ऐसा करा। हाँ, बोल। अभी कही दे। हाँ। अपने मेहरारू के बीच मोलारा करा बेटे पे। हाँ। आरी आरी बाप पूत हो जावा करा। ठीक अरे बा? बेटवा, बाप कौन है? साले, हमका डंडवा, हमका दे। देखा, देखा, ठीक ना हो भाई। भाई, मार दे साले। सही बताओ। एक एक गोजी मारता अपने दुआरे सटावे, ऐसा करिए, करिए आदमी अपने घरे तू चल, हमरे दुआरे भाग जा। भाग जा। निकल, हटा, हटा यहाँ से, हटा। हटा, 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 ए, तू निकल। पूरा परिवार छिनरा है बे, पूरा परिवार छिनरा। अरे बहतरा देखा तो बुढ़ा लगे सेठियान जात में देखत रहो। अरे लाइन मारत, अच्छा दुल्हनिया देख, हम तो का सुबह टाइम तोरे तनको झटकन हमें लागत है। बता, अच्छा बतावा, सर अपने बापे को मतलब विश्वास ना करता। करे जा, हम इतना पूरे गांव में लड़कियां आन, हम कबो केहू ताके हैं? नहीं, सही है, कुछ ना। ताके बदे। वैसे हमरा भगवान लड़के बच्चा ना देता है। पकड़ा। हाँ, चला। ए दादा, हाँ। अब तू हटा यहाँ से, जा भागा। का बाप गले ना मिले देबे? बिना मतलब के यार हमारे दुआरे बके किस किस का मतलब खड़ा कर दिया तू सुबह, भागा यहाँ से, जा। जा, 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 रहे तू हमारा दिए जोते बोवे के। हाँ, तू जा यार। खरवाई को जोतवाई लेबे। तू तोहार जोता हम टेंशन हाँ, जा, भागा। हम का कहते, बेटा, वो चला के जा, उनका लिए हम खाना पीना कुछ बना देते हाँ, जा, हाँ, जा, पहले हम दुआर साफ कर देता हूँ। हाँ, ठीक है, हाँ। बेटा, वो ले आया, आया। हाँ, ले आए ले भाई। हाँ।